नेटवर्क मार्केटिंग से अच्छा और कौनो धंधा हइये नहीं है धरती के ऊपर। हमको देख लियो, एक साल के अंदर 80 लाख रुपया की गाड़ी लेकर आया हूँ। जमीन पर कदम नहीं रखता हूँ, बोरा में रुपया कमाता हूँ, बोरा में। खाली 2-3 घंटा पूरे दिन में काम करता हूँ और रुपया का कौनो गनती हइये नहीं, कितना रुपया कमा जाता हूँ महीना के अंदर। तुम लोग का भैंस गोरू माटी गोबर खेत बारी में फंसे पड़े हो, हमरे साथ आओ, हमरे साथ। 24 घंटा में खाली 2 घंटा काम करना है, महीना का 60 घंटा, साल का 720 घंटा। यही इतना टाइम में इतना रुपया कमाओगे कि सात पीढ़ी बैठ के खाएगी और गिन नहीं पाएगी, जानो? हमरे साथ आ जाओ, हमरे साथ। 2 घंटा के बाद चाहे चौबीसों घंटा अय्याशी करो, रुपया कम नहीं होने देंगे। तब कहो बाबू साहब, ई नेट मार, हम बोली नाहीं पाई थे जौन तू कहो। यमहन का करे के पड़त है, यका बताओ तो कुछ बात ठिकाए। हम्मे तो लागत है अडानी, अंबानी, टाटा, बिरला सब इहै करत होइहैं, तब एतना दाम कमाए लिहिन वह सब। तू बताए डारो खाली, जवन तू कहबो तवन करब, एतना रुपया खर्ची हम। लागत है दयू हमरे सब के कहिया पसीना गारत गारत पलीता निकरा चला जात बा। बताओ साहब का करे के है, तू कह दियो खाली, जवन कहबो तवन कर डारब हम एका खर्ची। ज्यादा कुछ नहीं करना वरना रहता है भाई। तुम लोग 12-12 हजार रुपया लेके आओ, हमरे पास जमा करो, अपनी आईडी बनवाओ पहले। उसके बाद तुम तीनों लोग तीन-तीन लोगों को और हेर के लेके आओ, उनसे 12-12 हजार रुपया हमरे पास जमा करवा दो। फिर देखो नेटवर्क मार्केटिंग का कमाल, बैठ के खाली रुपया गिनो और मौज से ऐश करो, और कुछ नहीं करने का है तुमको। अब साहब, यतना रकम घरा तो धरित नाई, चोरी चकारी के बड़ा डर रहत है, जनता हो का कुल। अगर उखुड़ी के दाम खाता में आए होई, तब तो काल्हि निकाल के दे दिया, और ना आए होई साहब, तो एक आध हफ्ता अगोरे के पड़ी। क्या बात कर रहे हैं दादाजी, 10-12 हजार रुपए इतनी बड़ी रकम थोड़ा है, कहूँ से कर्जा वर्जा लेकर जुगाड़ कर दीजिए, अब फिर निकाल के उनको दे दीजिएगा। एक हफ्ते का टाइम नहीं रहता है भाई, कहीं और किसी गांव में जाएंगे, वहाँ अपना मेंबरशिप इकट्ठा करेंगे, यहीं थोड़ा बैठे रहेंगे। बड़ा अच्छा मौका है ये, जिंदगी सुधर जाएगी आपकी जिंदगी। नहीं नहीं साहब, हमार तो तू यही लगारे करो, कल्हियाँ भैंस बेचन है 60,000 धरे हन, हमार हमरे मेहरारू के खाओ तू लाओ दियो हम। कमने यंसे एक्कौ सूत हम कम थोड़ो बाटे, 90 बीघा जोते हैं, 90 बीघा। हमार नाव लिखाओ, हमार लड़िका हुआँ घंटा है, हमार मेहरारू राम प्यारी, तीनों जनक नाव लिखाओ, यही लगारे जेबियन धरे हन रुपया, कहूँ जायुक नाहीं पाए। हाँ, ये हुई मर्दई वाली बात। चलिए रुपया निकालिए, आइए फटाफट सबकी किस्मत खोल दे रहे हैं अभी हम बैठे बैठे। बाबू साहब, तू इनके सबका कागज पुर्जा दुरुस्त करो, हमहू रुपया के बंदोबस्त कइके आई थे। अगुआ, हमें छोड़ के जायो ना। अरे रुका, रुका हो राम पदारथ, ई गौंवा भरे के कुआं भांग पड़ गए, किल बुद्धि एकदम धंस गए तोरे सबके। रुका भाई। अरे ई केकरे झांसा में आवा जात बाटे गौंवा भर हो? ए भैया, ई कार और इनका सूट बूट टाई बेल्ट देख के ना बौराव दादा। ई कुल ये किराया पे लइके आए होइहैं कि तो मंगनी मांग के लइके आए होइहैं, पता नहीं चड्ढिया है आपन पहिरे है कि उहौ सार कहूँ से मांग के लइके आए हैं। या अपने यही छल्लेदार बतकही से सब्ज बाग देखाए के हजारन सीधे साधे मनई का बेवकूफ बनाए घूमत है। जैसे तुमसे रुपया ले पाइन, ओकरे बाद दबाव बनइहैं तीन-तीन मनई के और लइके आवे का। अब तोहरे सब सोच लियो कि 1-1 हजार रुपया देबो, ओकरे बाद इनका थाह न लागी कहाँ गए हैं। ये तो आप गलत बात कर रहे हैं सीधे सीधे। चलिए हम आपको अपने कार्यालय में लेके चलते हैं। मस्किनवा मार्केट के अंदर हमारा कार्यालय है। हमारी कंपनी कंपनी अधिनियम 2021 के तहत रजिस्टर्ड है, सारा कागज पुर्जा दुरुस्त है, बैंक में हमारा खाता है, अरबों करोड़ों का हमारा कारोबार है, आप ऐसे बिना मतलब का बरगला रहे हैं हमको। पहले बाबू, एकरे बतिया में हमें दम लागत है, कागज पुर्जा कुल देखावे के कहत है और मस्किनवा में ऑफिसियो है एकर। तू गजब बौरा हो राम पदारथ, रुका, अब इनका दूध का दूध, पानी पानी कह जाए था हम। हाँ तो कहो घाक और एक नंबर के चरकट ससुर, तू हमें यह बात के जवाब दियो कि जब भारत देश के अंदर कौनो भी एमएलएम यानी मल्टी लेवल मार्केटिंग यानी तोहरे भाषा में नेटवर्क मार्केटिंग कंपनी पब्लिक का मेंबर बनावे के लिए यक्कहु रुपया के फीस चार्ज नाहीं कर सकत। अगर वो कौनो तरीके के फीस के चार्ज करत है तो वो पूरी तरीके से अवैध है, इलीगल है, गैर कानूनी है, फ्रॉड है। तो तू कहाँ से रजिस्ट्रेशन लेके चलाया हो चरकट राम? साफ साफ एकर जवाब दे, ना कपड़वा उतार के वो मार मारब ना कि पीछे तोहरे खलरा न रह जाई यक्कौ इंच में। अरे हमसे सुनो इनके कारस्तानी, हम इनके सारे इनके रग रग से वाकिफ हन पूरे। बाइनरी ट्रिक के गणित के एक ठो नियम होत है, ओकरे हिसाब से शुरुआत करत है और शुरुआत में 10-20 स्तर तक आवत आवत सबका दाम दीन करत है, जैसे भरोसा कायम रहे। और अंतिम स्तर पर आए के जब इनके पास करोड़ों में रुपया इकट्ठा हो जात है, 2-4 हजार के, तब ये ऑफिस ऑफिस बंद करके अंतर्ध्यान हो जात है, गायब हो जात है। दूसरे कौनो शहर में जाके यह कार्यालय खोल के यह गोरख धंधा ये चालू करत है। जान पायो अब, तोहरे सब अपने बल पौरुख पर जौन करत हो, कमात खात हो, वपहार भरोसा रखो, जानो? यह दुनिया में आसानी से अगर धन दौलत रुपया पैसा मिल जात तो सभे करोड़पति बना घूमत, केहू काम करे के जरूरत न पड़े। कर बहिया बल आपनी, छोड़ पराई आस। यह कुल लफड़ा में पड़ के आपन कमावा धन गंवावे से अच्छा अपने मेहनत पर भरोसा रखो और मेहनत से कमाओ खाओ। नाहीं तो पुरनी उधार चली जाई, कुछ न बची, नानी नाव ले ले रोइबो सब है। तो एकर मतलब ई सार हमरे सबका ठगे आ रहा हो डलई। पकड़ो एका, ठाढ़ ना रहा, पकड़ो एकर कपड़ा उपड़ा उतार के पहले एका मारा जाए बरगरी। ओकरे बाद एकर कार वार छुअर के, अब एका नंगा कइ के हियाँ से खदेड़ के गाँव बहरे कीन जाए। नहीं, नहीं भैया, तोरे सब एक्कौ चवन्नी न दियो, ऊ कुल चली। हम जिंदगी में यह गाँव के लंग घूम के ताकत नहीं, लेकिन भैया मारा पीटे न ठगे वगैरह बात बाद में आई, तू कोशिश कइ लिहो, यह बहुत है। अब तोहे जब नंगा कइ के न भेजन तो डलई हमार नाम नहीं। ए बाबा, छुड़ा दे तो दई, छुड़ा दे, नहीं मार डरिया है सब हम्मा है। ए डलई, ध्यान रखो, कहूँ टूटे फाटे ना, और ढेर ना मारो, नहीं मर जाए सारे, तो हमें सबका बाझे के पड़े बिना मतलब। यक्का यतना मार दियो कि कम से कम दोबारा ई गाँव क्षेत्र में केहू ठगे के जरूरत न कर पावे। अरे काका, तू चिंता करबे न करो ना, वो मार मारब कि 4-6 महीना हरदी दूध पीहे सारे। अरे भैया, जितना दर्शक गण हो, जागरूकता फैलावे के तोहरो जिम्मेदारी बनथे बाबू। यका जनता का बताओ कि जितनी भी नेटवर्क मार्केटिंग कंपनियां हैं, जौन मेंबरशिप के नाव पर लोगन से फीस वसूलत ही, पैसा लेके लोगन का जोड़त ही, वह सब टोटल फ्रॉड हुए, टोटल केवल फ्रॉड हुए और कुछ नहीं हुए। हाँ भैया, एकदम सही बात है। भारत देश के अंदर नेटवर्क मार्केटिंग कानूनी रूप से वैध है, लीगल है, लेकिन तबे तक लीगल है जब तक कि वह पब्लिक से मेंबरशिप के नाव पर कोनो तरीके का फीस नहीं वसूलती। अगर वह कोनो तरीके के मेंबरशिप चार्ज करत ही रुपया के रूप में, तो ऊ पूरी तरीके से कानूनन अवैध है, वो एक तरीके का फ्रॉड हुए, पोंजी स्कीम के तहत ओकर गिनती होत है। एमन कुल में न बाझो, अपने मेहनत बल पौरुख पर भरोसा करो, वैसे कमाओ खाओ। एमन कुल में बाझे कोनो जरूरत नहीं है।